ओ ललकी, ललकी दखनैया, ये कुल मिली कहाँ मर जात ही, देखाते नाहीं। और मेला जाए कहा रही त अभी संहरो नाई भई ना, हमरे लगा फोनवे किहिन। हम जानो ना उन्हों घर घर जनाई कि चलो मेला, के जानी का करत ही। ओ ललकी दखनैया, अई कलुओ नाई देखात है, औ पिंकियो नाई देखात ही, कहाँ गए कुल मिला? ललकी दखनैया निकरबाओ। का होए बड़की जिज्जी? काव काव करे ही दुनो जनी? मेला नाई जाए खे, अभी संहर नाई भई, अभी ऊपर से कहती काव काव। हमरे नाई नाना लड़के हैं कि टेकौते ले जाए खे। हुआँ दादा 2 बज गवा, तब कौनी जून जाबो और कहिया लौट के अइबो तब। ई नाई कहती हाली से संहर हो जाई और चली। अभी काव काव ऊपर से निकरत ही। टुकरे टुकरे चलबो सब जनी लड़कन लइके। अरे बड़की जिज्जी, तू नाई जानत ही, हुआँ पिछवा वाले कोठरिया में कोयर बालर रहेन दुनो जनी। कोयर पानी कई दिया जाई तो बूढ़ा चलाए चलाए खवाए देहे भैंसियन का। और यही से दुनो जनी बालर रहेन, मशीनिया चलावा जा रहा तब नाई सुनाई पड़त रहा। हाँ बड़की जिज्जी, ललका सही कहत ही, ये लगावत रही और हम हैचर रहेन, वही में यहाँ आवाजिए नाई जात रहा तो लड़कवे करवासन करे रहे वही। अच्छा जिज्जी, तो रिसियाओ ना, अब्बे संवर हुआ जात है और दौरल्ला चला जाई, कवन दिक्कत है? हाँ, हमार अइया सब जनी दौरल्ला चला जाई। जानत ही कि हम हाफे लागी थे, दौरल्ला जाबो। लड़कन के यहाँ टुकरे टुकरे टोकइबो और कहत ही कि दौरल्ला जाबे। देखत ही ललकी, देखत ही? अरे, हाथी के बच्चा घथी, तब हाफे न लगिहैं, कुकुरन घत तब और का करे लगिहैं? और मेला जाए देखत ही, के टनटनानी, मोटकी जिज्जी, ई नाई कहत ही कि अब बूढ़ पुरनिया होए नकचानन पूत पतोह आइगे, तब पूते पतोहन का पठाई कि अपना जात ही। अरे अपना जात ही, नैन मटक्का करे मेला मा अपना। अरे दखिनहा बहिनी, सही तो कहत हो। मोटकी जिज्जी तो जइहें दादा, जब जौने दुकानी जो बैठ गई, तो उठे के नाव न लेहें, पलथी मार बैठ के खइहें गब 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 गब, जैसे कौनो चीज आँखी नाई देखे हैं, जैसे खात ही वैसे मोटाना ही। आज पक्का खाना वाना कुछ ना खाइन होइहें, 10-10 प्लेट तो चाउमीन, टिकिया, नूडल, बर्गर ये कुल खइहें जिज्जी। अरे 20-25 ठो तो समोसवो खाए लेहें। अच्छा, फटाफट दुनो जनी संहर हुआ, और हम जाए थे संहर हुआ, फट से नहीं तैयार हुआ, और चलो, लड़कन का कह दो फटाक से संहर हुआ, आओ, आओ, और रोडे में यहाँ मिला जाए सब जनी, और जल्दी से आयो, और झोरा वोरा लिहा आयो साग सब्जी खरीदे खरती, नहीं के रोजे रोज बाजार जाए, उसे साग सब्जी लिहा आयो, लिए खोई ताओ, और नहीं हम नहीं जानी थे, अपन अपन जौन खरीदे खोई, तौन तौन झोरा झंडी अपन ले आयो, जौन लावे खोई। ठीक है जिज्जी, ठीक है। तो ठीक है, आओ जल्दी से मिलो वही पेड़े लगे, वही हम रहबे इंतजार करबो, ना अइबो तो हम 2-4 मिनट देखब, हम चली जाबे। हमें झलुआ उलुआ झूले खाए हुआ, और आधी रतवा के जइहे हुआ मेला देखे, झुलुआ उलुआ ना झूले मिली तब हुआ का करे जाबो, दुनिया भर भीड़ हो जाई। अरे ई मोटकी तो निकसी जात ही झलुआ झूले भाई, ये मोटका ई जो बैठ जइहे जो झलुआ टूट नगा तो फिर बेकार है, ये झुलुआ झूले जात ही दादा। अहे दखिनहा, अरे कहूँ चंडोला वाले झुलवा में जो बैठ गई, तब वहीं फंसी जइहें, निकरियो न पइहें। इही तोहरे दू जनी खुसुर फुसुर लगाए रहो, हम जाई थे जान पाई कि नाही। वीडियो देखे वाले भैया बहिनी, देखत हो ललकी दखनैया का कब्बे नाई कह के आयन है कि मेला जाए के होई पेड़े के लगे मिलेउ। अब हम आए के खड़ी हन, और अबही नाई देखाई परी ही। तब बताओ, अब हम चली जाबई, तो रिसिया जइहें कि बड़की जीजी भाग गई। तब तोहरन सबे बताओ कमेंट में काओ करी इनके सबके साथे, अकेले चली जाई कि रही? अब देखो अबही तक नाई आई ही, अब कब्बे से नाई अगोरर रहेन। अब फोनवा करी थे, जो अइहें तो अइहें, नहीं हम चली जाब। हेलो, कहाँ मर गई है हमार अइया लोगे? कब्बे से नाई अगोरी थे पेड़वा के तरा खड़ी होई के। तुसे सबसे काव कह के आए ना कि पेड़वा के तरा आओ, अबही देखाई नाई परी है। अब्बे हम चली जाब तब टिकरो टुकरे लायो लड़कन का टेकावत। जान पाई कि नाही? हाँ नाही तो। के जानी का गुस्सा देवावा करत ही हरदम तोहरे सब जनी। तोहरे सबके साथे जाए लायक नाही है, अकेले चली जाई तो नीक रहा। औ कलुआ, झरसावा, हरदम बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए रहा, रहा जाइबे नाही किहिस। नहीं तो पठाई ना दीत कि जाओ अपने अम्मा कहियाँ बुलाए लेके आओ। अरे बड़की जिज्जी ना रिसियाओ, हम अरे कुछ कामे में बाझ गए नहा हो, नादा वादा पहिया भैंस भैंस बांधे लागे नहा कि चलाए देख बराव खइहे, नहीं जानत ही बूढ़ा जुटे चढ़ बैठत ही, जान नहीं पावत ही। तब वह कुल बांधे में आई था, आई था, रुकी रहा तनी भन मार हभवान ही, आई था। हाँ, हमार अइया हभवान हन, हुआँ आधी रतवा कहियाँ जाबो, जब सब मेला में यहाँ निक निक सामान बिकाई जाई तब जाबो वैसे। हुआँ का करे जाबो? हुआँ जाबो पचपरगी करे कि गायन और आयन? अरे जिज्जी, आइत है, आइत है, तूहू के जानी काव मार भगवान ही आज। और ललका कहाँ रह गई भतार काटो? वह नाई देखानी अबही, जतू देखानी तो वह नाई देखानी। अरे बड़की जिज्जी आवत ही, उन्हों आवत ही, आवत ही। पिंकिया का तनी भर बार झारत रही, आवत ही। आई गई जुल्फा, 18 घंटा लागत है तुम्हें जुल्फिया लटकावत। ई नाई कि जल्दी चली घूम के आई। हुआँ जाबो का खरीदबो? हम जाबे रुकब नाई तुम्हें सबका। चल लुसरे लुसरे करे रहती, कहूँ जाए आवे लागो तो निकरे नौवे नाई लिए थी। हाँ नाई तो। सब जनी आई तो गई, और झरसाहू कहाँ रह गई? वो झरसाहू नाई आए। अरे बड़की अम्मा हमार, लागत है हम्मे मोहात हियो। अरे हम तोहरे पिछवा ही खड़ा हन बड़की अम्मा हमार। हम ऐसे पिछवा से आयन कि देखी हमार बड़की अम्मा हम्मे मोहात ही कि नाही। मेला में फुलकी उलकी खवाई है कि नाही खवाई है। अरे झरसाहे, बहुत संकेरे आए हो फुलकी खाबो। मत चुरमुरान चुरमुरान बचा हुई फुलकी सुलकी। पानी वानी में यहाँ जब पानी खत्म होएगा होई तो ऊपर के पानी मिलाई देही। अच्छा चलो चलो, ऐसी चल चलो, ये खड़ा होकर पंचायत ना करो, सभी चलो मेला में पहुंचो, चलो।